बताओ कि भारत के सबसे लंबी नदी कौन है? भारत के? हाँ। गंगा नदी। अरे यार, तू तो एकदम बता देहो खट दे। तब? बहुत जानकार हो, पढ़त वढ़त हो का? हाँ, तो? हाँ, और दूसर बताओ। हाँ। इका तो बता ले गयो भारत के सबसे लंबी नदी। अब तू ई बताओ कि दुनिया का सबसे लंबी नदी कौन है, वर्ल्ड के? नील नदी। अरे भाई, के मतलब तू पढ़त हो? हाँ। अरे भाई, टफ सवाल है। तो? और पूछी? हाँ। अच्छा, अब की तू तो पक्का ना बता पइहो। हाँ, ई हम जानता, हम 100%। ठीक, ठीक, पूछो। ई बताओ कि दुनिया की सबसे चौड़ी नदी कौन है? चौड़ी। सोचे दियो, गटैन पे है हमरे। तू बता ना पउबो, अब की हार जाबो, हमें लागत है। हाँ, आइगा, अमेजन। जानत हो तुम?